जाबा कि बुढ़उआ आन्हर होइ जाबा, यही पतोहिया के चक्कर में बुढ़ऊ आन्हर होइ जाबा। का बताई हो, दुनिया का लड़किया परदेस कमात धमात हा, एक जने ससुर हमरे घरे में बाटेन, जब से बियाह कई देहे बाटी, हमेशा सरवा ई पतोहिए के लगा घुसुरा। हमार बड़ी लिख गया, बतलाई बड़ा मन कहा थे, लेकिन जौना सरवा परदेस चला जाता है, हम बोली बतलाई। अरे बुढ़ऊ, दुनिया भर के बुढ़वा अपने पतोहू से बतलात हैं, तू कबो बतलाना है? अरे दुल्हनिया, आई गए का रे तई? हाँ। अरे पतोह, धीरे धीरे बोला, नहीं तो वहाँ सुने ना, सार मार के तोरा गोड़वा हाथ तोड़ दे, हमरा मना था, हमरा कहा बतलाए के, बैठ, बैठ, बैठ। अरे बुढ़ऊ, तू का चिंता ले, तुमका 2-3 दिन में परदेस भेज देब। है? हाँ। बैठ, बैठ, बैठ। और बताओ, का हाल चाल बा रे? ठीक है बा। कुछ निक नेवा लिया, खियाई देवा कर पतोहिया के। अरे, पैसा बहुत ले रही थे, सोची थे कब तोहका देई, तू हमरे लगे अउबे नहीं कर तू। एका पठाई सारे परदेस, ओकरे बाद जवन जवन कहबू ना, कुल लियाई दे तोहका। तोहसे बतियाई बरे न दुलहिन, हम हमेशा सोचत रही थे, जब तू रतिया में कभऊ उठा तू ना, तो तोहरे पैलवा के घुघुरुआ जो बाजत है, हमरे रतिया भी नींदिया आई, का बताई, सही बतावत है दुलहिन, लेकिन ना डर लागत है, ओका कैसे फुसलाए के भेज दे तू ना। चिंता जिन ल बाबू, अब भेजब, 2-4 दिन बस, केवल 2-4 दिन की दिक्कत बा। हमार मेहरारू के बाबू से एस बैठ के बतियात बाटे, हमरे बाबू तो ना रखे हैं का? रुका, आज पूछी तो देखी का बात है। का बाबू, ई का होत बाटे? का बतियाता तूसे बैठ के? का बतियाई सरऊ, तोरे संकट आवे का? इहे कहत ही कि तू कमाए धमाए जाबे कि यहीं बैठ के मेहरारू टिकुलिन देखबे? का इही बिध हमार बियाह करा तू, हम परदेस चला जाई, तू हमार मेहरारू रखबे? सरऊ, फिर तोड़ दे। कमाए धमाए के ना आई है, घूम का है, उल्टा सीधा बोले। उल्टा सीधा बोले। हियाँ हमारन नहीं घूमत हा, जा 2 पैसा कतौ कमा, 2 पैसा कमावा, खराब करे का पैसवा? नहीं, ये ससुर बैठा रहा है, दिया दो चार लड़कियां वहीं, पता लग गया खुदे। देखा मेरा टिकुली, कहे बात अरे, लागत बा। सबके मेहरारू अपने मनसेधू रोकत है परदेस जाए से, तहे परदेस भेजत है, तो उन्हें कोनो चक्कर बका रे? हमें लाग ए ससुर, तोर से मौत है कि बार बार हुई के बात बता। कौन चक्कर बा रे? कौन चक्कर बा रे? बिना चक्कर तुसे बैठा है, हाँ? कौन चक्कर बा ससुर? लेकिन हुर ते मौत और वहाँ पे। जवान लड़के के ऊपर हाथ नहीं उठाया। देख बहन, ए सुधारी ही ना, जौन तोरे समझ में तोर करा, हम बोल बैठ। हे देखा, तू परदेस जाबा, हम जाई नइहरे अपने। हाँ, चला, बतावा। हम चलब तोरे साथे। चला, रहा ससुर जब कमाबे न करी, तब हमका खियही। चल, आओ। रहा ससुर अकेले। रहा अकेले। चला जात ही परदेस, इतनी बढ़िया हमार मेहरारू है, अरे चली जाए नैहरे, कौनो सारे पटाए लेही, फंसाए लेही सारे, हम जानते। बाबू, हे बाबू, आवा, हम जाती परदेस, आवा। हे दुल्हन, बुलावत बा सार, लागत तो सुधर गए। चला, जाए। चला देखी। का बेटवा? आओ बैठा। हाँ बेटवा। अब हम ठान ले परदेस हम जाबे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया लड़का ऐसे चाहे, ऐसा ना है। ए दुल्हन, हाँ। जाए भैया बैरज के पैठा सब्जी बने बढ़िया से, और ये जाए परदेस। कमा धमा बेटवा, दुनिया लड़के कमा धमात हाँ। यहाँ आवारागिरी के का मतलब बतावा? ई गोली खेला था, जुआ खेलबा, का मतलब निकरे? बहुत बढ़िया। बाबू, अब परदेस जाते तो एक दुई बात तू भी बतिया ले मलकिनिये से। हाँ बेटवा, जा, जा मिल समझा बुझाए दे, कायदे रहा है, और तू कायदे से रहा। ठीक है। जा, जा, भले अब जा, मजा आए। हम जात तही परदेस, हमरे मूड़े पर हाथ धइ कसम खा के कुछ बतियाबू उतियाबू तू ना। तोहरे आँखी कसम खाए कहत हई, हम केहू से न बतलाब। हमका तू अच्छे घरे के नाई समझत हा का? हम बहुत अच्छे घरे के बहिन बिटिया ही, जाना। ठीक बा, हम जात ही, पर जाए त मन नाई कहत, पर जात ही। जात ही, पर कपड़वा हमार दे, हम चला जाए लइके। रुका, लइ आवत ही। ला कपड़ा है, परेठा सब्जी खाइ ला, हमार ध्यान जिन किहा। जाए के मन नाई कहा पर चला जात ही। अरे हमरे हिचकी यार जान ले, तू याद करत हू। बाबू, जात ही परदेस, आशीर्वाद दे। खूब बड़ा खोइया बेटवा, खूब बड़ा खोइया। जा। जो कह दू, वो हमार गोड़ो धइले। ए दुल्हन, अरे जहाँ तहाँ पगे गोड़ धइले। तू धइल बेटवा, मेहरारू गोड़ धरा, बड़ा शुभ होत, कमाई धमाई होत परदेस गए के बाद। धइले, बड़ा शुभ होत है। दुल्हन बढ़िया आशीर्वाद दे, जल्दी लौट के आवे नहीं। जा, खूब कमा धमा, जा। पैसा कौड़ी भेजा। जा, ख्याल जिन किहा। जा। टाटा। टाटा, बाय बाय। भले चला, अच्छा। अब मजा आए। अरे बेटवा का अपने, अरे बम्बई पठाई के मजा मारे बुढ़ऊ। अरे पतोहिया फसाई के मजा मारे बुढ़ऊ। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का बाबू, का हल्ला मचाए है आप? हल्ला ना मचाए दुल्हन, एले एले पैसे, एका रख ले, कुछ खाए पी लेवे का। देखा तही बहुत कमजोर हो जाता हू तू। पैसवा ढेर दिन ले रहे, मौका ना मिलत रहा जवन है तोका दे के। ए बाबू, संझक जा बाजार, छोला ले आओ, फुल्की, हमार बहुत खाए मन करत बा। भाई, भाई लिया आओ, संझक जा लिया आओ। चल, रस के मूड़ हमार दबाई दे। ओकरे बाद तब छोला समोसा खाए, ढेर दिन बाद मौका मिला। ए देखा, चला घरे में ही, मनई देखी का कही। का कहे गाँव दे, बहुत डरात हो, जो ससुरे कमाई खियावत है का तोहका? पहले मूड़ मीजा, तो बताई फिर। गाँव देश, गाँव देश। मीजा को बढ़िया से। बड़ा निक लागत रे। का हो, निकल लागे। बड़ा मजा साल के आवत। बढ़ाऊ माँ सब निकल लागे। बड़ा मजा आवत रे, तो बड़ा नरम नरम बा। त और का जानत है? मीजा पतोह, बड़ा निक लागत बा। काका, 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 काका। कौन है रे? का है? तोहरे खेतवा में साँड़ चरत बाटे। भाग ससुर, क्या रे साँड़, भाग। ये दिन बाद मौका मिला, ससुरा जना साँड़ चरत, चले दे। कहत रहे बाबू, चला घरे में, कब जने आए कि पहुँचे रहत है ना, हमका ना निक लागत है, चला। पहुँचे ससुरन का, कौनो डर बा का? घर हमार, पतोह हमार, के बा करी? ए दुल्हनिया, अरे गोड़ो मीज देता, मीज, मीज, मीज। अब ऐसा आगे का करी? इतने दिन बाद मौका मिला, मीज। ई बुढ़वा नदी गाड़ा पैसा के लालच में पता न कहाँ कहाँ मिजवाए। जितना बुढ़वा नदी गाड़ा पैसा ना दे, ओसे ज्यादा हमसे मिजवाई ले, तो काम ही करवाई ले। भैया, तो हथवा बड़ा नरम काला लागत रे। अच्छा बताओ सही सही, हमार ख्याल तोका लागत कि नहीं? तोहरे आँखी के माछ बाबू, उनसे जवान तो तोहइन हमका देखात है। हमहू बहुत नीक लागत रहे, लेकिन का कही छरवा ई रहा, हम कुछ कह ना पाई तोका, बड़ी नीक लागत भैया। अच्छा चिंता जिन करे, ढेर पैसा बा, कुल तोका दे दे। ठीक बा बाबू। हाँ, हाँ। अच्छा पतोहिया, बस खत्म हो गई, बड़ा नीक लागत रे। मिल, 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 मिल। इस मौका कबार नहीं मिल। जहाँ जहाँ मिजवावे खोए कुल लेके जा बताए दे, हमहू आ गया ही अब। दुल्हन, हाँ। जा तू घरे में, सरवा बिन बताए नहीं आई जुआ। जा, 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 जा। बाबू, तू ई का फाने हा? का फाने हा? का फाने सरऊ, का फाने ही? पहले ई बताओ तई, बिना चिट्ठी चौपाती दे, बिना फोन पाता के कैसे चलाए? तोहार करतूत देखे चलाए ही। तोहरे ऊपर हमें पहले शक रहा, ई मान चलाए ही। का शंका रहा रे? का शंका रहा? का होत रहा? तो का हम चोट्टा लागत है, छिनरा लागत है, का लागत है? नहीं लागत रहा, जा तो रहो तुम पूछ मम्मी से ना। का उनसे पूछबा ससुराऊ? जा पहले नहा खा, आराम करा। पूछ ले तब आज नहा खा। ये ससुर कर लवंडी झूठ है। का कर बताई, नदी गाड़ा बीच में बताए ना आई गवा। का रे, तोरा तनिको लाज शरम बा कि नाय? ते बाबू खटियो पर का करत रहे? तहार मुँह पीटत रहे, और का करत रहे? जौनी का है ना, वहाँ वही चला जावा, मनई नहीं, चुम्मा चला जावा। का रे, ते हमार मेहरारू है, बाबू मेहरारू है तई? तोहरे बबुआ के मेहरारू है, बस। जा, जवन उखाड़े का उखाड़ लिहे, जानक न्याय बड़ाई है। तू कहा था बाबू के साथे रहब ना, हम बबुआ के साथे रहब, जानक न्याय है। कहाँ को साथ करे, देखा तोहू एकदम बैर लिया है, देखा जाला खा। बैर नंबर के देखत है। हाँ, परदेस में नहीं पता न का का ले आवत है, नदी गाड़ू बैल लेके आई। एकर मतलब से पक्का बाबू से पटी है, हमें लागत बाटे। पटी ते ही का करबे, तू का करबे, तोहर गाँव देश का करे? बाबू, हे बाबू, बाबू। अरे भाई। का हुआ रे? का कहत बाटे? का कहत बा? पटी है ई तोहसे? ए बुजुर्ग का, अनबन बोलवा, ना का मार। ए दुल्हनिया, हियाँ आओ तो। का कहे रे? तू ना बाबू। ससुर नहीं तो बुढ़ा जाए, कलंक लगा, बाबू रखे हैं। रखा जाए, तू चाहे जैसे रखा, हम कुछ बोलबे कर तो। हाँ, इसका दुल्हन चला।